3:30, 3:45 होता है। अरे यार, रात की का कर काटवा बता धान? रात को ही दिन बा, सब संझा हो वाली बा। प्रताप, उतर जा नीचे। नहीं, ऐसा अबे सोवाइन होत है। ई जौन होई, धान न कटे। कहाँ गऊ? ये सबे अबे सोते यहाँ? हैं? देखत तो भाव का तुहूँ सोवत है। मतलब धनवा कटे कि ना कटे, हम ही पूछत ही। तो का करी, हम सब देखत हा सो मस्त हाँ। मस्त हाँ, देखावा खूब नौटंकी ना, देखावा नौटंकी खूब। हाँ, हम ही सबका कहे रहे कि जा नौटंकी देखा। काहे के रोक दाब नहीं लगाऊ तू? देखे लेहन एक दिन तो का भवा, कटे धनवा। हम कतो से आवत ही, आए, हम तो सोचे सब जुटा हुई, कहि के ग रहे ना। कहि के ग रहे, अबहीं चलता है सब कटिए उठ के। ए मनोज। उठ रे, ए। देखत क्या? प्रताप, अब नींद पूरी हो गई, चलो धान काटा। हाँ? उठ जा। अबे ना सुन गे रे। ए, इतना चिल्लाने पे एका हम, ए, उठ रे, उठ। अबे इनके निकुरा। सपन देखत। हम सोची सपन देखत है। सपन देखत है? हाँ? ए, हम उठ के खड़ा हो पहले, खड़ा हो, नहीं तो भाई आज जान ला। चल, मुँह धो जा, आन्हर होई गया, हाँ, आन्हर होई गया, हाँ। कै बजत है हो? बरबरात है बहुत तू सब। धनवा न कटे रे। कै बजत होए? 3:30, 3:45 होता है। अरे यार, रात की का कर काटवा बता धान? रात को ही दिन बा, सब संझा हो वाली बा। प्रताप, उतर जा नीचे। नहीं, ये सब अपने मन को हो गया है, इहो बता देता है। चल, जा मुँह धो ले, चलो काट ले जब बेटवा। धान? धान हम न काटे जाबे। न कटबे? नहीं। धान सब गिर गया है, काटब ना। खड़ा हो तो काट दी, हम सब जौन खड़ा हो उतना हम काट दे। एक काम कर, मनई कर लिया। और एक चीज, हम तो खाबे ना करी चावल, का करे हम काटब। हम गेहूं काट खाए तू आटा। आ देखा फोन आवत, हमको जाके बाजारी फिर। का करे अब जाबे बाजारी? आय! धर फोन, धर फोन चुप मार के। आदत खराब है यहाँ, हम, अबे। देख ले, केउ मिलत कटवा ले का। केउ मिले ना, चलबा खेते मा, चलबा खेते मा ना, मारत मारत ना, जौनी नौटंकी देख देख मतुआन यहाँ ना सब जनी। जा काटा, हम आराम कर जाऊंगा भाई कुछ देर में। हे, हे, उठ के, उठ, खड़ा, खड़ा हो, खड़ा। अच्छा बस मारा जिन। हमार अंगोछवा दे दे, देखा था। जा मुँह धो, मुँह धो जा। जाऊ जा रे। हम थोड़ी जाब काटे। कैसे ना जाबे? हम ना खाई, हम ना काटे। कटबे तो बच्चा आज। हम कहाँ खाई भात? हाँ, तो कटबे आप, तू का जान ले, हाँ। देखा आपन काटे, हम कटबे, तूहू कटबे, कह दिन न जिद जिन करा। मुँह ना धो, चला खेतों में जिन काटे। आराम से चला यार। पानी मिले एक गिलास कि ना हमका? ला आवत ही, बैठा, चिल्लावे करते ज्यादा तू। हाँ? हाँ ना, ले। देखत क्या? देखत ही। हियाँ से गएन, हुआँ सोई गएन। अंगहान उनके जब तक नींद न पूरी हुई, कौनो काम न करिए। एक बाल्टी पानी है, वहीं बहा देब, उनहु के नींद पूरी होइ जाए, तोहरी पूरी होइ जाए। समझू? कहा चिल्लाए वाली अपना दिन भी घूमत रही है साइकिल लइके, और लड़कियन के हमेशा भौंकत रहत है। भाई मार देब ना, तो दिमाग खराब होई तो। मार देब, मार देब, जब देखा तब। अरे, हे, हे मुंडहिया, उठबे कि नहीं रे? हाँ? क्या? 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 चला यार, ऊपर चढ़ा, दिमाग ना खराब। हम चोर ही, चोर ही कि आए ही लूटे। उठ खड़ी हो, उठ रे, उठ, उठ जल्दी, उठ। अरे भाई। उठ। का रे हुआँ से उठाए हियाँ आया सोई के? का रे, हे। सोवे ना देतन का, नहीं क्या हरदम। जा रे मुँह धो कहत है। उठ के खड़ा हो, खड़ा हो पहले, खड़ा हो, खड़ा हो, नींद खुली, नींद खुली। का बा रे? तब हने से कलकलात ह। कलकलात ही देखत ही ना है ना, ए हुआँ से उठाए, हियाँ आज सोई गेन। धान काटे के परा है, ओ कब रे, कब होए काम, कब होए? हे, इतना तू चौवावा जिन करा लड़कन कहाँ, जब देखा मार, जब देखा धमकी, धान पर बदबा कटे ना। अरे रात की नाच देखे यहाँ, मेला रहा, सोवे जा कुछ बेरी तो नींद पूरा होए तो करिहैं। एक चीज बता, तू सब चिल्ला जिन, काम सब होइए, हमका सबको सोए ले दे बस, सब होइए। अरे तू जेस करबू हमका पता है, समझ गया? मार। मारे गरियाए काम होए। आखिर कब होए उ काम? अपने मन कैसे हो जइहे? हम फुसले बगदा के करा ले, लेकिन हमें नातिन के मारा जी। हम चलता ही लिया कि आऊ फुसले बगदा, तू बहुत फुसिलावे बगदावे बरे बकता ही बतावा तू। नहीं, ऐसा सेठ। हाँ। हाँ, हाँ। तो सेठ। का ठोका क्या? ठोका क्या? हाँ। बहुत। हम काहे आँख निकाला जी? आँख नहीं माई, तू देखा, तो का एक चीज बता दी, सुन ले पहले हम, जौन बात तो उनका है, लेकिन एक बात तोका बता दी, सुन ले का। हाँ। इनका दुई जने के साथ जिन देवा करा। कौन सा देता जा, सेंट काटा? अरे सोवत हाँ तनी के सोय ले दे, कई ले हैं। अब तू ज्यादा सह देत हो। बाबू, एक बात हमरो सुन ले तू। बेरन जब डाली गए है, तो इतनी बड़ी, इतनी बड़ी करे। पूरा धान हम लगवाए। आज पाक गा, तोहार नंबर आ काटे उठे के। सोच ला, इतना बड़ा में इतना बड़ा करे में कितना समय लाग। हमारा टाइम। मारा बाबा ही उल्टा हाथ ना, मुँह पाछे घूम जाए। एका जिन कहा। बेरनी खेत में बनाए खेत हम, हाँ, घूमत ही रहू आया हा, बेरन बिया लइके चला आया हुए, छिटवा जात कहानी करे आया हा। ढो ढो मुड़ो पर से लगवाए रहे वहीं। के लगवाए खाद्या, तू लगवावे गाँव वाले आई हैं। जा कटवावा, खात है तो हम तो ना खाई भात। चल के चुप मार के, हम कुछ ना जानते। और एक चीज और, बहुत ज्यादा सह जिन देवा का। तू ना खाता बेटवा, हम खाइत है, हमार सब तो कह देवा। हाँ, अब तू सुना, सुना, अब तू इनका समझावा लिया कि आऊ। हे लाओ रे, दरेती लाओ, हम चलता ही खेते में। जा उहीं खेते में दरेती सरेती सब बा। हाँ, काटा। चला। जा, देखी कितना गिराई देत है। तू बहुत तगड़ा है। करता कुछ ना। का भा है इनका माई? कुछ नहीं बेटवा, दुनो जने का ज्ञान भा है, तनी सोच समझ के चले होत है। जा, थोड़ थोड़ इतना इतना कहा कह जा, चला, काट ले, चली जा। चल बे, चली। और का, आवा, चला जो जा, ना। जा, काट ले, जा बेटवा, ई जिन कहा कि हम नहीं खाई। सबेरे जेतना हम काट के गए रहे, ओनहु एक्को पहटा ना काटी। लाऊ तू, हम कब से लखात ही त तू। ले। और एक्को दरतिये ना लाऊ? नाही, का होए? आ तू न कटबू का? नाही, हमार गोड़ पिराता, काटा। अब त हम दू जने कटाइए। बहुत चालाक यह तू। चालाक का, घरे काम इतना कइ के आई, बतावत हा। जेतना काट के गए रहे सबेरे, उतने धान अबे कटा है, समझू? काटत हो काटा, नहीं तो मनई के तू जिन काटा। के दे पैसवा उनका? तू देबे और के दे? इतना नहीं बाढ़ा है। तो फिर ना बाढ़ा बात, काटा आराम से। घर में चार जने यही चाहत जौन त पूरा काट के गिरा दे एक दिन में। और घर करवा के करे? सब ऐसे होत है, चार दिन के काम है, सब ऐसे छोड़ के देर तू तो सबे। खाए के टाठी सरकार चला जाबे, ऐसे सब होत है। बनवा खवावा, माजा धोवा, कपड़ा बाल्टन भी रह धोवे क्या? काटा। जैसे मन कहा तौन करा, हमहू जब छोड़ देब जौने दिन ना, तब समझ में आए, समझू? छोड़ देबे, छोड़ देबे, जब देखा ये कहत रहत हैं, छोड़ चलिन जाऊ अब हियां से, बस हमार दिमाग जिन कर, भाग जाएंगे। हाँ, तो काटा जा। हाँ, जा। कचा के। आवा। चला, इहाँ शुरुआत करा। एक काम करा। हाँ। पहले हम काटत है, तू सोताई ल्या। और हम सोताई ले, तो फिर तू काटे आ। यार, दराती उराती सैराए सब गिर गया है, देखत ना आया है, लपेट उठा है। हम का दी तो हंसिया लाई? हंसिया दराती सब एक्का है, रुका रहा, हम बतावत है। का करेगा है? तब तक हम जल्दी काटे। बगल होत बताई। ए, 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 रुका, रुका, रुका। का भाई करता है तू यार? तू बटोरत बताई यार, यार। अरे यार। बटोरा यार। हाँ यार, पैसा बहुत। का करता है रे? का बा? के आए? का रे? हाँ। का करता है? का काटत है तो? हर रोज धान काट जात है। गिरा है। गिरा है तो ऐसे एक ओरी से बैठ के काट जाए, फरुआ कहीं करे। अरे मार तहा सब नाश कर देबे, ऐसे कचरा चला जाबे, सब धनवा हिम छूट के रह जाए। अरे यार। नई बुद्धि लगाए हैं भैया, नई बुद्धि लगाए हैं। आराम से यार, देखे इतना जल्दी चला जा, बटोरा चला चलता ही। फालतू काम ना करा, समझ गया कि नहीं? हमसे तो इस तरह हो पाए, दराती से ना कटाए। तो हाँ, सबे के यार बरजोरई बा हर चीज में, ऐसे करब तो करब ना, इतना करब, ई कौन मतलब बा? अरे ऐसे बटोरत चला चलता ही है। अरे बढ़िया सैरातो है। हम उकरत ही एक किनारे करत चला चला। भाग जाएंगे से, जल्दी से निकल ले, निकल ले, निकल ले, निकल, भाग ये दे, धर ये धान, ये धान, ये धान, धर ये धान। एक काम ना करे ढंग से, एक काम ना करे ढंग से। आए बाटी हियाँ फरुआ धान काटे। जितना करा ना, उतने मारत रहत न हमेशा। का भा? का भा का? धान काटे के रहन मारेन है। काहे के मारे हैं? कुछ मतलब से मारे हैं। अब कभो धान ओन न काटब, कौनो काम न करब, मारे। काहे के मारेन ओका बतावा, का करत रहा जौन मारेन करते रहे? खेते लखत है। धान काटत रहे, फरुआ गिरा रहन, तू ही बिना मारेन। फरुहा से धान काट जात है भैया। अरे हम कहे गिरा है, ऐसे उकरी बटोर ले। फरुहा से धान काट जात है, ट्रैक्टर चलाए देहे होते, पिटऊ को ना होता है। खेतिया खराब हो जात तब माई। और फरुहा से ना खराब होए। का? पैरात रहन लेकिन खूब होती। हाँ। हाँ, ये काटत रहन, बटोरत रहे हैं। अच्छा, एक जने फरुहा चलावे, एक जने करिहाँ पकड़े रहे। तुहूँ सभे उल्टा यहाँ का कही हम जाब ना खेते बारी, तोका बताए तही बस। मारे। जिन जा, जिन जा, हम जात हई उनसे पूछे। हाँ, जा पूछा। हाँ। करबो करा तबो मारे, न करा तबो मारे। नाही तो चुप मारे रहा, जिन जा, मारिन के टहल करवनी। काहे कोन्हन को मारा है? हैं? मार के टहल होत, हम तो फुसलिया के काटे पठाए रहे, आ तोहार हाथ है चलत है। हाँ। हमार हाथ है चलत है, इहे सब जनी बस उन्हीं के जौन आटे सह देहे रहा, जौन कहा उहे करती रहा। हियाँ कथा से यह देखा, फरुआ धान काट जात है। फरुआ से तो कायदे से कह देता। तोका बताए ना कि हम का करत रहे? बताएन कि फरुआ से काटत रहे, तो हम कहे कि फरुआ से धान काट जात है। हाँ। बोले है। हाँ। तो मार के, हम तो मारे ना आए, तू तो मार के बतावत है। तो और काहे कैसे बताए? मारत है? हाँ? काटा। काटा अकेले, उन्हन काटत रहेन, हमका कह देता कि फरुआ से धान काटा जाता है, तो आई तो उन्हन हम बताई दे, काट के कि भैया हो। एमू सुना, एमू सुना, तू एहमुर को हमू जिन करा करा, जा, चुप मार के बैठा, जा। तो तू काटा अब अकेले। हाँ, हम काटब अकेले। काटा जा, अकेले। जा, जा, चुप मार के बैठा, हियाँ कहानी न बतावा हमका। जा। जा। अब कौन आ गया है? हाँ, तू जा, जा। हाँ, यहाँ हियाँ सबके एक राय रहत है। करे का करे के हाथ में मन का।